हे राम हो, करिहमी अब साथ छोड़ देई, हमें लागत है यही उमिर महिया। अरे पांड़े, बड़ा कष्ट है तोहरे ऊपर, का धोए साँचे डारत हो कुल, हाँ? अरे बोल जो पांड़े, का है भैया? यह कच्छा बनियान धोइत है आपन, और कवन कष्ट है हमरे ऊपर? बिना मतलब का यार मौज न लियो, जैसे अब आपन कपड़ा अपने हाथे धोए लिए, यही मर्दई है। हमार तो यह विचार है, यही नाते धोए छाँट के आपन टांग देइत है। यतना बड़ा कच्छा तो तोहरे नाई लागी पांड़े, ई तब हमें लागत है फौजी के पेटीकोट होए, उहै धोए धाए के तू टांगे जात बाट्यो। हम जान गयन, दुरिये से देख के चीन्ह गयन, यतना लंबा चौड़ा मने ई कच्छा होए। पांड़े, झूठ न बोलो, जानो, झूठ बोले सरगम पैठारी नाई लागत पांड़े। कबूल कइ लियो, जवन करत हो ओका कबूल करे में का बुराई है? त तुहैं का कष्ट है, हाँ? हम अब अपनन का तो धोए थे कि मने तोहरे धोए डारी पाए कुछ? बिना मतलब आए हो हियाँ नियाव छाँटे। जैसा है कि खपड़ी न खराब कियो, सबेरे सबेरे वैसे खपड़ी भनान है एकदम से, मूड खराब है हमार, सब है, ऊपर से तोहरे सब आए के और हमार दुर्गत करत हो। शांत रहो, चुप्पे मुँह बंद करके जाओ, ठीक है? नहीं तो जाए गाँव भरे महिया तू प्रसाद बाँटे लागो, पांड़े ई करते है, वो करते, जानो कि नहीं? ना, ना, रिसिहा ना परो पांड़े, हम तो कुछु ना कहब, लेकिन उनके भदरू के बेटउआ रहा, हमरे पिछवा फोटो खींच के लइके गए बा तोहार यही मेर के, यही पोजीशन मा। अब ऊ कुछु कह दिए तो हमहन हमार गलती न दिहो पांड़े, तोहार दुख देख के राम दे का बताई, हमार करेज फाट जात है कर देनी। इतना तकलीफ हमें होत है कि तुमसे का कह देई, बस नाई है हमार, नाई तब छतिया फाड़ के तुम्हें दिखाई देई कितना दुखी हम बाटेन तोहार दुख देख के। आखिर ई काहे कहिया? कौनो कारण तो होई, ऐसा तुम्हें इतना भयंकर सजा मिल गई। अरे सुकई भैया, वका न पूछो, का बता दी, हमरे झंखे नाई वरात है, एक कष्ट ही। एक तो हम बियाह कैली हन नेवासा पर, उ भारी कष्ट रहा। दूसरा यह है, कल्हिया परसोइया हमरे बियाहे के सालगिरह रहा, तब मलकिन हमरे तमाम कुल सामान सौदा गिनाए रही। और कहे रही साथे साथे चल के हमें खत्ती एक ठो जंजीर लै दियो सोने के, तब उखुड़ी एकदम वहीं आए नाई रहा भैया, का कहते वही की कुल सजा भोगित बाए हम। काटे नाई कटत है भैया। ते का ओका भदरू के बेटउआ के समझायो भैया, फोटो वोटो कहूँ न डारे, नाई बड़ा बदनामी हमार होइ जाई। ई घर के अंदर के बात हो भैया। अब ई हमें का बताई कि बहुत ज्यादा कष्ट है, लेकिन अब आपन दुख हम कैसे कह दियाई? बार पांड़े, झूठा दुखी नाई होए चाही। तू कुछ जानी नाई पौते पता के बात। सभा धोवत धावत है कपड़ा लत्ता घर के अंदर। अब भाई हम खुदै कुल साड़ी ब्लाउज पेटीकोट कुल धोए धाए के छाँट के टांग के छत पर तबायन है। अब हम छता पर बाउंड्री लगवाए हैं ना, मुरहरी, यही से केहू देख नाई पावत। लेकिन अब आज मौका वारदात पर हम पहुँच गए, तुहैं देख लिहन। जब तक केहू देखे ना तब तक ई कुल काम वाजिब है। जानो ना जानो। और मेहरारू भैया यस है कि मेहरारू पाले के मतलब है कि कुल सहै के परत है, कुल करे के परत है चुप्पे। तो वका अगर खुशी खुशी कर डरबो तब इतना तकलीफ नाई होई। अब जितना तकलीफ लइके करबो उतना कष्ट होई। ई संसार के लेखा होए पांड़े, जानो ना जानो। तब बहुत ढेर कष्ट न लियो, चुप्पे चाप आपन अपने अरे करा करो, जौन आगे पड़े तौने कर डारो, जानो ना जानो। अब भदरू के लड़िका के, अब चली थे हम मोबाइल छोड़ के, अब फोटो तोहार डिलीट कर दी, तू परेशान न हो। सही कहा तो भैया, हाँ? हम तो जानी कुल दुखा हमरे अकेलन के ऊपर आ फाट पड़ा है, तब इतना तकलीफ हम लियत रहन। तुहूँ यह कुल करत हो। चलो ठीक है, तब हमरे दुनो जने यक्का नाव में सवार बाटेन, तब कौनो बतिये नाई है सारे कहिया। ठीक बा, तब तो चलिए ओका भदरू लड़कवा का हेरा जाए ना, आजकल फेसबुक चल गया, ससुर फोटो डाल दे, इलाका भरे हम सन्नाम हो जाब हम। चलो जल्दी।